कदुआ और रसाजल परवर के तरकारी, आज मटर पनीर के सब्जी बनावे, आवाज बच जाई कि राम जी बासी। अरे जिज्जी, बासी आज बच जाई, ई कहाँ गनवा में बाय? हे ललका, बनाए रहेन आज तो हम्मे लाग आज बासी बच जाई, याद आइ गए तो उहउ गाय दिहन। झिनकू के बप्पा आज पता नाही कहाँ गए भिनउखवे, अइबो नाई किहे। अबही नाई तो खराब होइ जाई सब्जिया, नाही खाए का पइहैं वै। अरे जिज्जी, ललका मर गई है का कि जवन इतना बढ़िया सब्जी खराब होइ जाई? अरे ठीक है बहिनी, ठीक है, लेकिन ई कैसे ऊपर आए परिउ आज? अरे जिज्जी, नाई जानियो, आज दखिनहा के घरे बड़े सुबेरवे से कर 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 झगड़ा हुअत है कि तुमसे काव कही। आज जात हई रिसियाए के कहूँ, कहत रही नैहरे जाए, कौनो पता नाई है कि कहाँ जाए। खूब कर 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 बुढ़वा हमार न जिज्जी, इतना मोट के सोटा उठाइस रहा, ठीक है? अब कहा यही से मार देबे, वही लागे तोहार करिहाव टूट जाई। ई काहे बहिनी, कवन अइसन गलती कइ दिही दखिनहा? जानियो नाई जिज्जी, बुढ़वा ई अपने वही मड़ई मा खाए पिए वाला चीज कुल टांगे रहत है। कहाँ केसे मांगे जाए जिज्जी, तो लाए रहा आम 1 किलो, जानो वही मड़ई मा टांगे रहा, और संझा के ये ओकर आम देखी और कहूँ टरकाए दिही। अब सुबेरे गरियावे लाग बुढ़वा। बस ये चिढ़ गईन, बस यही पर ससुर पतोहू में भय एक झपट्टा, ठीक है? अरे बुढ़वा पकड़ के नोच डारिस। बुढ़वा दखिनहा के सब मनई मिल के छुड़ाए दिहिन, तब से बैठा गरियावत है वो बिधुन बिधुन गारी कि अब तुमसे काव कही। अब उनके मर्द फोन करिन तो वो कहिन कि तू का करे उनके अमवा छुए गयू, का करे? बस वही खातिर रिसियाए के जात है। अरे भवानी परे जाए दादा, उ सिकहरे पर काव धरे है, काव नाई धरे है, इन्हें का जरूरी है जाए का टटोले का? कहत रही जिज्जी कि सलोनिया नंगान रही, आम आम करत रही, सलोनिया के बहाना अपना चापी हुइहैं। हाँ, हाय बाप। तब बुढ़वा कहत रही जिज्जी कि सलोनिया नंगान रही, तो आवत सलोनिया हमसे मांगत, ये काहे लेके गई? चुप्पे से काहे लेके गई? कहे का नाई चाही बहिनी, दखिनहा बहुत हथलुक्कई करत ही, हथलुक्कई हई। उहे बाबा मा जब अमवा फरा रहा, तोरे कुल लड़िकवन का भगाए दिहिन, कहिन, "भाग जाओ, भाग जाओ हमरे दुआरे पर से, नाही तो यह कहिहैं कि यनही के तूरिन है, यनही के।" और झो जैसे लड़िकवन डोले अपना तूरी के, कम से कम थरिया भर आम तूरी के लइके चली आइन। वही मा खटाई बनाई, अचार बनाई, अमझर्रा बनाई, नैहरे दिहिन। लेकिन ई कब से झगड़वा हुअत है रे? अरे जिज्जी, सुबहिये से ठना बाटे। ओहो भतार काटो, तब तू हम्मे सुबहिये से नाई बताए पाए रही, चलित हमहू देखित। अरे जिज्जी, हम अपने देखे में बाँच रहन, तनिक भर हलुकान, तब कहन लाव जाई जिज्जियो का बलाए लाई, बहुत दिन होई के गाँव में झगड़ा नाही भय, नाही देखे के मिला। अच्छा रे, चल, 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 नाही तो पटाई जाई तो मजा ना मिली। हे झिनकू के बप्पा, तनी बाबू का पकड़ो तो, जाई रहे मार पीट महिया, तो बाबू का काव लइके जाई वह। अरे जिज्जी, वनहु वहीं पहुँचा है, देखत है भिनउखवे से। अरे हो लियो, गाँव भर तमाशा देख लिही, हम देखही का न पाएन। झगड़ा अगर पटाए गए होई, तब हम लगाइब झगड़ा। अरे ललका, लागत है पटाए गए का? अरे जिज्जी, वह पटाते रहा, तब हम गयन है, लेकिन चलो यही झगड़ा मा कुछ देर हमका जाई और कुछ देर चकल्लस कीन जाई यही मा। अरे बाबा, ई कैसन झगड़ा हुअत रहा आज? अरे बच्चा, उहै धरे रहन आम वाम, त उठाए लइ गए। उहै गुस्सा लाग रहा, त उहै बोलेन रहा। अब भवानी परे जाए, ई बहुत गंदी आदत हुए, जानियो। कौनो चीज जहाँ चीज धरे रहो, बूढ़ पुरनिया आदमी हुए, कुछ खाए पिए के मन कहे, तो ये जब्बे हुई तब्बे हींच लइ जइहैं। ई कवन आदत हुए? अपनो खाए, लड़कियन का खवावे, अब ओकरे बाद तुमसे पूछबो न करे। अरे बच्चा, आज बहुत गरियायन है। अरे गरियायो, खाली गरियाए सुधरिहैं वह दखिनहा, मारे नाई, ऐसे अभी सलियो भर नाई बीता, आधा बोरा सरसों चोराए रही। अरे बाप रे, सरसों चोराए रहिन? कब चोराए रहिन? अरे हे बाबा, देखो हमार नाव न लिहो, नाई तो दखिनहिया लहला पीट पीट गरियाई, जवन पावत ही तवन तो उठाए लइ जात ही। डराती नाही, और कहत ही जब हम्मे बुढ़ऊ बोलिहैं, तो नट्टी पर चढ़ के ऐसन गरियाइब, ऐसे उनके छाती पर भौरी लगाइब, और जवन एक जनी बुढ़ंचा हई, वही कुल भरत हई, पूरे गौवा मा ऐसे बतुआत ही बाबा। और आज ऐसे गारी वारी दिहिन है बाबा, न देखियो बिहान गौवा भरे मा बताई कि बुढ़ऊ का पकड़ नट्टी पर चापे रहन लंगड़ू के। ए दखिनहिया हे, अरे जल्दी निकर दखिनहिया, जल्दी निकर, हरामजादी निकर, दलिद्दरवा के घर के निकर। का बललात हो बुढ़ंचऊ, सुबहिये से गरियाए के तोहार पेट नाही भरा, का चिल्लात हो, नटई फारत हो? नाही, सुबहिया तो आमे खातिर गरियावत रहन, लेकिन ई बताए दियो हमार काहे चोरायु, काहे चोरायु तू हमार सरसों? अरे बड़की जिज्जी, गठायु तो, चलो हमरे सबके आइब सुफल होई गए, चालू होई गए झगड़ा। जाओ ललका, अरे जब दुई परानी सुअवा रहा तब हम अलगे कइ दिए, ठीक है? अगर आँखी का काजर काढ़ लियब ना तो केउ न जान पइहैं। अरे रे हमारी मैया, बड़ी खतरनाक है जिज्जी तू। का करी बहिनी, ये गउँवा मा आइ के सीखे का पड़ा, ठीक है? बड़ा खतरनाक गाँव है। नाई तो सोच रहबो तो गुजर बसर नाई होई। यह गाँव के मनई हरदम डंडा किए रहिए तोहरे। यसे नीक सबका बझाए के अपना रहो सुख से, यह गाँव मा सुकून से। अरे अब का कही, चुपाई मारो मुरारी के दादा, चुपाई मारो। बुढ़ंचा तू चुप रहो, नाई यह लठिया तोहरे मुँहा मा पेल देब, मरि जाबो वही लागे। तू ही मूड़े पर चढ़ाए है, नाई तो उ दरिद्रवा के बिटिया, ओकरे बाप के सुतारे आँटत नाई रहा, भीख माँगत माँगत सरऊ के जू गवा बियाहे मा, सुतारे बर्तन नाई दे पाइस, उ सार हमरे हियाँ बियाह के पावत, वोका हैया लइ जाए, दरिद्रवा के घर के आए ही, कुछ आँखी नाई देखे है। हे बुढ़ंची, ते चढ़ाओ ना, नाही अब्बे तोहार इज्जत हम उतार लेबे, तोहार इज्जत हम उतार लेबे, जान लियो। अब्बे मारब यही लठिया से, तू फूट फाट जाबो वही लागे। अब्बे हम तोहार बुढ़ापा सफल कइ देबे वही लागे। अब्बे ना कहि दिहन, तुहू का जानू जाने रहू। अरे जिज्जी, अब मजा आए है। अरे, ई सब तो सुबहिया नाई भय रहा, अब देखे में मजा आए है। 2 घंटा हमार बर्बाद होइ गए, लेकिन मारपीट नाही भय। देखियो, देखियो ललका, अब्बे मारपीट आज होई के रही। लियो, यही खातिर माखी रहू, लियो। अरे रहाई दियो मुरारी के दादा, रहाई दियो, रहाई दियो दादा। नाई, ये हमार गोड़ तूरे, अगर असिल तबलदार के बिटिया हुए तो तूरे गोड़। अरे मैया रे दादा, अरे बपई, अरे बपई रे दादा। अरे हे जिज्जी हे, काम भरे के होई गे, चलो छोड़ाइ दिया जाए हे जिज्जी। अरे भतार काटी, तै पकड़, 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 हम लड़का लिहे हई, देखती नाई। अरे मोरी मैया, मुरारी के बाप मारिन है रे दादा, जाइत हम थाने पर रिपोर्ट करबे। हाँ। छोड़ तो बुढ़िया, छोड़ तो, अब यही लागे इन्हें देई एक सोटा और। छोड़ तो, ये रिपोर्ट करे हमरे नाव से जाए, ये अपने बाप के घरे जाए, हम अपने घरे इन्हें रहाए न दियब। अरे बाबा, हे, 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 तुहू जवान पतोहे पर हाथ उठावत हो बाबा, नाई उठावे का चाही तुहे। अरे ललका जिज्जी, झगड़वा पटाई गए रहा, पता नाई कहाँ से ई बुढ़वा फिर से उधराई गई रे दादा। तुहू चुपाई मारो, तनिको जबानी मा लगाम है नाई, भसर भसर बोले का कह दियो, खाली पाई गयू, अब सानित होई के बैठो। अरे ई के सत, ई तो पटाई गए रहा भैया, हम तो चला गए रहन जाने। ई झगड़ा खतम होई गए रहा, ई ससुरा फिर शुरू होई गए। सुनो सुनो, तू कहाँ आयो है, आ? हमहू वहीं आए हैं जहाँ तू आयु है। तू तो हमें नाई बलायो रहा, आयो है सुबहिया, देख के चला गए रहो, आए हैं तब फिर से लगावे का पड़ा है झगड़ा। अच्छा, तब्बे तो मार भय है, सुबहिया 2 घंटा खड़ा रहन, खाली बहसी के बहसा होत रहा और नहिये मार भय, चला गयन फिर। अरे हे, हे पोपटा हे, दादा हे, तू लड़िका भय हो मारपीट करे का, के कहिस रहा? जब सुबेरे पट्ट होई गए रहो, तो फिर झगड़ा करे का का जरूरत रहा, आय? सुबेरवा चुपवाए गए रहन सबका। बैठो, तू बैठो यार, बुढ़ौती महियन आपन बेकार करत हो। नाही बनवारी भैया, ये हम्मे साइलेंट करत रहिन। हम बुढ़ाई गयन तो मानो हमरे जंगरे नाई है। अरे सोटहर दिया ना, वही लागे टूट जाई कुल नसिया इनके। ये बुढ़ऊ, ये भतार काटो दहिजरी के पुतऊ लोग, कई जू जुड़वाए दिहिन। केउ हर छत पर से ताकत ही, केउ हर झांकी कई ताकत ही, केउ हर ताकत ही, भतार काटो लोग मजा लियत ही। ए दखिनहा हे, केका कहत ही हो, केका कहत बाटू? अरे ना छोड़वावे आवा गए हो ना मनई, तो मरी कट जावे ही महिया तोहरे सब। अरे नाई जिज्जी, हम तुम्हें नाई कही था। अरे भतार काटिन के बड़ा मजा आवत है हमार जिज्जी, तोहरे सब तो छोड़ावे आए रही रे बपई। अरे मोरी मैया हो, लेकिन एक बात अब जान लियो जिज्जी, जे जे हमरे हियाँ आग लगाई है, मजा लिही है, तेकरे तेकरे हियाँ हम महाभारत ना कराएन ना तो हमहू तबलदार के बिटिया नाही। अरे भला भाई कलुआ कहाँ गए? इतना महाभारत होई गए, दिखाई नहीं पड़ा उ। अरे हमार जिज्जी, कलुआ का पठाई दिया रहन चीनी लावे के लिए, गए है चौराहवा पर चीनी लावे। नाई हुआ तो इनके बुढ़ंचऊ का आज बुढ़ापा सफल कई दिया मारी के। अरे जब वो हुअत ना, तब आज तोहार बारह मंडा फोरत जाने रहो, तुहे घुइरिन घुइर रहत है वो लड़िका। अच्छा, अच्छा, हे बुढ़ऊ बाबा, हे, तू चुपाई मार लियो, बिना फालतू में झगड़ा कई लियत हो तोहरे सब। आखिर रहाई का है एक्के सथवे, एक्के घरा मा। अच्छा, अच्छा, हे पोपटा, हे काका, आओ चली, तुहे समोसा खवाई चौराहे पर, तू घरे बैठा रहबो, तो उधम बाने जोतत हो यार, तुहू कम नाई हो। हे बनवारी भैया, समोसा खाए हमार पेटवा झरे लागत है, अमवा हमार चोराई लिहिस है, चलो अमवा हमार खरीदवाई दियो। ए सारे पोपटा हवा सार, महंगे चीज खाई, एकरे बहिनी का घोड़ा घुमावे सारे के। और भैया बहिनी लोग, अगर वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो का एक ठो लाइक कर दिहो, कमेंट कर दिहो, और चैनल को सब्सक्राइब ना किए हो तो तुरंत सब्सक्राइब कर दिहो भैया।